ए जीजी, ई बताओ, जब पितर पक्खा आवत है, तब सभे रोज काहे घरा लीपत सइतत हिन? आखिर कवन बात रहत है? कवन बात रहत है? तुहे पता ही नाई है, तना दिन से आवत जात ही, बूढ़ा करत ही, तू जनता ही नाई हू। आ जीजी, हमरे याद वाद नाई है, कब बूढ़ा करत रही, काहे कई जात है, इहो कुल हमें नाई पता है। अरे, जानत है काहे घर दुआर लीप जात है? जब पितर पख लागत है, तो घर दुआर यह मारा लीपत हिन कि जौन घर का पुरखे पुरनिया रहत हिन, पितरे लोग सब घर मा आवत हिन, देखे भाले आवत हिन कि कैसन का बाटे। और जब नीक से साफ सफाई करे रहबो, सइते लीपे रहबो, तब अइहैं घर मा बास करिहैं, दुख सुख हटइहैं, जौन दुख होई ओका हटइहैं, सुख लइहैं। और यही मारा सब पनियो दियत हवन ने, और सइत का कमैया फूल डालत हिन। और कुछ लोग जानत हो पनिया दियते नाइन, खाली बुढ़िया बुढ़वा विदा कर दियत हिन। कुछ लोग पनियो दियत हिन, और केहू केहू बियाह शादी हो जात है, जग हो जात है, तब वनहु पानी नाई दियत हिन, ऐसे खाली बुढ़िया बुढ़वा विदा कर दियत हिन। तब ऐसा अपनहु भय रहा है अब की, लेकिन तब की भय रहा, भुलाई गए, तब की भय रहा। और अब की यही मारा बूढ़ा कहिन लीप सइत लो जल्दी से, और केवटी दाल, भात, रोटी, सब्जी, कुल पूड़ी और खीर, और कुल मने कहिन पाँच छः सात मेर खाना बनाए ढायू और लेके चले बा दिए। पितरे लोग का आज खाना खवाई जाई, बूढ़ा कहत रही लेके चले के बाय। तो यही मारा लीपा सइता जात है, और काहे लीपा सइता जात है, जल्दी जल्दी सइत लियो, चलो। अच्छा जीजी, तब तो बूढ़ा सुबेरवा कहत रही जाओ तोहरे घरे लीप लियो, और ललका जीजी का पठाई दीनी कहिन जाओ तो फूल पाती खरीद लाओ, और केरा पाती काट लाओ, वही में खनवा धई जाई। हाँ जीजी, तब तो हम समझ नाई पायन कि काहे केरा पाती में खनवा धई जाई। अब समझियो, अब समझ गई हो तो जल्दी जल्दी लीपो, हाँ ना तो देर ना करो, जानी कि नाई? अरे जीजी, अब का बताई, हमार हथवा बहुत तेज पिराए जीजी, कहियो लीपे सइते रहन नहीं। और यही मटिया गोबरा घुअरन, और नहवा में हली गा, मटिया टप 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 करत है जीजी। तू लीप का, हम चलित बा नहाइत बा, अब हम नाई लीप पाइब जीजी। भतार काटो, जब काम करे के होई त दुनिया भर नखरा पेले रहिहैं। अब हथवा पिराए लाग, गोड़वा पिराए लाग, कुल कामे में न का जीव डेरात है, कुल कामे महिया। हाँ, बूढ़ा कहिन ना जाओ लिपवाई लियो, ये लिपवावत है, तब से आई तनी भर लिपी है, हथो पिराए लाग। अब कहत ही जीजी तू लीप के, अभी इतना कुल परा है, अब इनके नहाना लाग गए। जा, जा नहा, बड़ा जल्दी लाग बा तुहे ना, जा नहा। तारे बड़ा नखरा आवत बाय, जे बड़ी सुकुवार बनत हो तू ना। देखो भैया, देखो बहाना बनाइन कैसन। अगर बहाना ना बनौते त ई मोटकी भैंसिया हमें जाए ना देती नहाए। अब जाइत बा नहाए धोए, मेकअप वेकअप कइके बैठब, तब तक यहाँ नहाइया धोइया, तब जाबे पितरन का खाना खवावे। अब करे ललकी, कहाँ रह गई दखिनहा मोटका? अभी तक दिखाई नहीं पड़ी। मैं इनके लोग से कह रही जल्दी से लीप सइत के खाना बना के लेके आओ, कितना देर लागत है? अब अम्मा हम का जानी, हमसे कह रहे हो जाओ फूल ले आओ, हार ले आओ, तो हम फूल हार लावे गए रहन, हम ले आए। अब उनके सब का जानी का करत ही, रुको जाइत बा देख के आइत बा का करत ही। आय अम्मा हो, लिपुआई तो घरा है, तो काहे हियाँ पितरन के खाना खवाइबू? त पितरन के खाना घर मा खवावा जात है कि बहरे खवावा जात है? बहरे खवाओ, अपन कौआ के रूप मा आवत है, खाए पी के चला जात है, और घर मा खवाइबा तो घर मा केकरे रूप मा आई है खाए? घर मा कौआ हली है, यही मारा हियाँ खवाई था, और का जानत नाई हूँ। जा जल्दी बुला के क्या इनका, तलिक हम बैठित बाटे। कहाँ रहियो, कहाँ रहियो, इतना देर लगाई दिहु, इतना देर लीपा सइतन लागत है तोहरन का, कितना देर लागत है? एक जने घूंघटा तो मेकअप नहीं जल्दी होत रहा हुई, हाँ? और तहार तो मोटको जल्दी से तहार साड़िया ना पहिन जात रहा हुई, देर में देर लगाए रहत ही तोहरे सब जनी, हाँ? अम्मा हो, हमार कौनो गलती नाई है, ये नहीं दखिनहा देर करी नहीं, ये का ना छोड़ के चली गई नहाए, आधा ज्यादा छोड़ दी ना, आधा ज्यादा घर हम लीपे ना, तब गए ने नहाए ना, तब साड़ी पहने, तब आए, तो टाइम नहीं लागी। आ जाए दियो अम्मा, जवन करे आई हो करो, आ पीछे के बात छोड़ो, हाली हाली देवता पितर के मनाओ, चलो, पेटे में चूहा लोटत बाय, भूख लाग बाय, 11 बजत बा, तू और देर करे हो, झूठे गुसियान हो। ये टुढ़ंचा हमरे मेकअप जरी जात ही, देखा था भैया, अब की तो वैसे नटिनियन चली आई, कुल जगह चली जाई, तब ये खुश रही हैं, आ हम मेकअप करे लागे तो झाला बाला पहने लागे तो इन्हें बड़ा जलन हुआ था, टुढ़ंचो के बड़ा जलन हुआ था। चुप रहबे दखिनाही कि नाई? अब सुन ली बुढ़िया, तब तोहरे को करम छोड़ी ना जाने रहू। ठीक है जीजी, कह दिया मनावे दनावे। ए अम्मा, जब कौनो पूजा उजा का स्थले पाओ या देवता पितर का मनावे आओ तो झगड़ा कल्ला नाई करे चाही और गुस्सा में नाई बोले चाही, जाने ना मनहु से रिसिया जात हिन। आ तू तो बूढ़ पुरनिया होई के बुजुर्ग होई के तबो का जानी का चिल्लाए लागत ही पतोहन पा। चलो शुरू करो अपन काम। सही कहा था रे मोटकी तैं। ओ हमरे पितर पुरखा पुरनिया जहाँ कहूँ हो वहाँ से आओ, यहाँ के भोग लगाओ, खाई के जाओ, खुश कई के जाओ मन हमरे देवते। ओ हमरे पितर जल्दी से आओ, जहाँ कहूँ हो हमरे पितर। कौनो गलती बा होई क्षमा कई दिहो, जो क्षमा कई दियो बहुत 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 शुक्रिया तोहर होई। हमरे पितर, हमरे पितर आओ, भोग लगाओ हमरे पितर। हमरे पितर, हमरे पितर आओ, खाई के जाओ, बड़ी मेहनत खातिर, जल्दी से आओ हमरे पितर, ओ हमरे पितर जल्दी से आओ, भोग लगाओ हमरे पितर, हमरे पितर जल्दी से आओ हो हमरे पितर। अरे बड़की जीजी, देखा तू अतना बढ़िया से बोलायु है, आ देखा तुरंते पुरखा पुरनिया आई गे कौआ के रूप में। अम्मा कहत रही कौआ के रूप में अइहैं, खाए के जइहैं। आइ गयो महाराज, आइ गयो, आपन भोग लगाओ, जौन हमरे जुराटा जौन स्वीकार करो। आओ, आओ महाराज, आओ हमरे पितरे, आओ हमरे पुरखे पुरनिया, हमरे सास के सास, हमरे सास के सास, हमरे ससुर के ससुर, हमरे दादा के दादा, परदादा के परदादा, हमरे नाना के नाना, काका के काका, दादा के दादा, सब आओ, सब आओ, भोग लगाओ और भोग लगाई के जाओ, या खाई लियो। कौआ के रूप में आओ, लेकिन आओ जरूर, बड़ी मेहनत से ई कुल बना है तोहरे खातिर। आओ, खा जाओ हमरे पुरखे पुरनिया, आओ, आओ हमरे बाल बच्चन का सुखी में रखो, घर परिवार का सुखी में रखो, लड़के बच्चन का कौनो दुख तकलीफ ना हुए पावे। यही खातिर तोहरन खातिर पितर पख में इतना मेहनत कई के हमरे सब पानी दीत है, जल चढ़ाइत है, कहीं फूल डालित है, और इतना मेहनत से भोजन बनाई के तुहें खवाइत है। कौनो दिक्कत परेशानी घर में ना आवे दिहो पुरखे पुरनिया। हाय अम्मा, चार जने तो आई गए हैं, चार कौआ। इमहन कौन तहार दादा हुआ, कौन सास ससुर हुआ अम्मा, चीन्हत हियो? आओ हमरे पुरखे पुरनिया, आओ सब खाओ। हमरे सास का सास, हमरे ससुर का ससुर, हमरे दादा का दादा, हमरे परदादा का परदादा, हमरे नाना का नाना, सब आओ। अरे मटकना भैंसियो, तोहरे देखात नाई बाटा, हम सोझे खूँटा ऐस बैठी हई, आ तू हमें कहती हो हमरे सास का सास, हमरे ससुर का ससुर, यही लागे जिंदे मार डारे रही है। अरे, अरे अम्मा, वो मिस्टेक होई गई, मिस्टेक, गलती होई गई अम्मा। अरे जौन तू कहत रहे बस हमरे मुँह से निकल ही गए। हम सोचे ऐसा मनावा जात, हम नाई जानत रहे अम्मा, गलती होई गई। अच्छा, अच्छा, नाई, अब ऐसा नाई बोला। अरे जीजी, टेंशन ना लियो, 2-3 साल के बाद वो दिन आ जाई जब तू मनायो। ठीक बा भाई, अन्हे मनावे दियो, अपने सास ससुर का मनावत ही, और जब हमरे का दिन आई तो हमरे अपने सास ससुर का मनाई। हाँ घुंघटारा, तू तो चाहता है कि हम जल्दी मर जाए और राज पाओ, तू तो चाहता है, काहे दुकर बनाई दिए परत है ना यही से। अब सब जनी आँख बंद कइके मनाए धनाई लियो, चलो। जय हो पितरे, जय हो पुरखे पुरनिया, सब ठीक ठाक रख। ठीक ठाक रख, सब अच्छे अच्छे रखो। पुरखे पुरनिया, ये बुढ़िया बहुत सतावत ही, बुढ़िया जल्दी ले जा अपने घरे। देखा तो भैया लोग, कितना अंधिया हमरे साथे हुआ थे, हम जिंदा है, और हम अगर जब नीक से पूरी पकौड़ी और कचौड़ी गझौड़ी कोई मांग लियो खाए, तो हमरे अम्मा बनाए ना दी है। और यह देखो बूढ़ा माई और बड़की अम्मा, चाची, हमरे अम्मा, सब देखो कितना पकवान बना के लाके पितरन के खवावत हिन। अब बताओ हमसे बड़ा पितर किए बाटे? अब इनके लोग का चूतिया बनाए, आज हम ई पूरा सामान खाए के तबे जाब, तो हम ही आज पितर बन जाब। चालाकी तो लगाइन के पड़ी, तब इतना बढ़िया बढ़िया व्यंजन खाए के मिली, ना तो कब्बो घरे नसीब नाई उतना बढ़िया खाए। बच्चा, हम बहुत खुश हई, बहुत खुश हई। आज तहार व्यंजन, पूजा पाठ के कई के देख के नजारा हम बहुत खुश हई और बहुत अच्छा से सौरे सब हमरे लिए व्यवस्था कियो। हम तहार पुरखे पुरनिया पितर ही हुई और ई भोजन व्यंजन छोड़ के आँख मून के तोरे सब अपने अपने घरे चली जाओ और अब्बे हम ई सब सारा कुल खाए वाए के अपने स्वर्गलोक में चला जावे। तोरे सब आँख मून के जाए, आँख खोलेउ ना। हो देखो अम्मा, पुरखे पुरनिया आई गए, अब आँख खोलियो ना, आँख मून के चलो, कम से कम इतना बनाए हो, खाए लिए, सफल तो हो जाई। हम बहुत खुश है हमारे पुरखे पुरनिया, जाओ खाओ, हमरे आँख मून के चला जाओ, कौनो टेंशन नहीं है। वाह रे भैया, का व्यंजन बना है, आज तो खाए के पेट एकदम तृप्त हो जाई। अब पुरखे पुरनिया के रूप में जाए हम ही होई खाए लेत है।